हेलो, हाँ भौजी, और का हाल बा? का कहो? माई के एक्सीडेंट? एक्सीडेंट कैसे होइ गया? कहाँ बा माई? जिला अस्पताल में भर्ती है। अरे हमरी दादा, अब का होई? घबरात हियो? तू अकेले घबरात हो? ठीक बा, ठीक बा, ठीक बा भौजी। हाँ, हाँ, हम चलत ही बात करे, तब हम आवत ही। रोवा जिन भौजी, रोवा जिन, बिल्कुल जिन रोवा। हम बाटी ना, हम आवत ही, तू घबरा जिन। अकेल बाटू तू, और भइयो नाई बाटन, भइयो परदेस बाटन, और यहाँ धारक बाटू तू, रोबू रम्बू त परेशानी होइ जाए ना। रोवा जिन भौजी, रोवा जिन, हम चलत ही अबे अपने बूढ़ा से बतियाइत है और आइत है। अरे दादा हो दादा, ई कहाँ जाए के बात करत हैं भैया? इतनी गर्मी में हम खाना पीना ना बनाई पाउब भैया इतना जने के। देखी तो कहाँ जात ही ने। अच्छा भौजी, फोन रख।